करब्या? कपार फाटत है सी। कपार फाटत हमार? ए, सुबह सुबह साला सोवत रहे, फोन कइ देना, हुआँ ऊ रखा भूसा। साला इतना सुबेरे से कहे घरे मड़ाइल, नेता बना रहे हैं, गहन खेते मड़ा हुआ। इनका समझावे के परे लागत है, हम साला थक गए जब से आए यही काम करत करत। अब गोड़वो नाहीं काम करता है, उठियो नाहीं पावत है। बाबू कौनो दिन गिराए के मार देवे एक आध दिन। अरे यार, इतनी देर होइ गयो, कहे भूसा रख के आओ, तब इतना काम पड़ा है घरे। आज इनका हम का बताए, आज इनका हम तूतल लाल कइ देब, आज देख के भूसा न रखत हैं। वो सुसुआ तो है, बताई थी उनका कौन चीज है। बस सुबह से काम करत करत थक गई। साला गुटको एको ना आया है, एको रुपये जेब में ना आया है, गुटका कौनो मंगाए लिया, बाबू कह रहे लावे के लाइन ना है, ऐसे होई ले फिर भी काम करी। तो पूरा भूसा रख दीन अंदर, गेहूं ढो दीन है, अब एकदम हालत खराब है। अरे राम, बुढ़वा जिए न दे सार, मर जाए सार लागत है। अरे यार, दिखात ना आया, कहाँ गवा? अबे भुसवा रखा गवा कि ना है? यार, इसे दलनवा पुरान होइ गया है, इन सार। अच्छा, अरे, ये सोवत है। वो भूसा रख उठा, लेकिन कचरे के का? हाँ? ए, क्या? का भा? के अटक? अरे बाबू, का भा? के अटक? मारा बहिन, बहिन, वही उचरिन जाए मुड़छू। का चिल्लाता? सुबह से हुआँ सोवत रहे थे, फोन के बाद जला हुआँ, गेहूं रखा है। रखा है क्या है? तो के करे? हम करब। और के करे? कहीं ना सकते का? हाँ, यही भी न पैदा करे। सब सुबह से मटक मार गया थे साला। यहाँ भूसा इतना रख के, इतनी झाल अंदर करे अकेले, बतावत हवे। घूमत हा तो गाँव में हुआँ जाके न्यूज लेत है। तो का करी, खाए पे सड़िया के घूमबे का, तू बतावत हा? गुटखा मंगा रहे, गुटखो लेके ना आया, पानी पिए के ना पूछे ही। तो हमरे डिब्बी से ले लेकर तमाकू तनिक रगड़ लेते। तमाकू ना खाए, गुटखा कहे ले आवत ना सुने। कौन खात है? कौनो ले आवा, आप यहाँ इमरजेंसी में जौन मिले खाए ले। वो अरे दुकान बंद है, हमारे पास पैसा ना आया है। तो एकरे ना पैसा ना आया है, काम कराए के ना, पी ले रहा है, जानी पी ले रहा है। अरे तो पी ले कहाँ है बतावा था? और का? प्याज भुसवा रख तो भैंस गोरू का पाथर पानी खाइए का? हालत देखा था कैसे हो गया है एकदम। हाँ। क्या है गए एकदम, एक तोरे बिना हुआँ माल खलवाए दी, हुआँ जाए कपड़ा पहिना तू ना, तू ना। अब एक काम ना कचरा, तू कचरा। तो का बताए दी? का बा? चाउर, एक गहूम मून देहा, और ओमा पानी मार के भूसा कचर देहा। ठीक है? यार, इतना काम देता, अब हम एको काम करब और अब ना समझा। सुबह साला अटक के मर जाता ही, देखा था एकदम यहाँ फाट गया। का फाट गया? या? अरे यार, फालतू नौटंकी हमसे ना करियो, बता देते। आज की दाई खाबे, पसेरी में खाबे, तना टाटी भर के लेबे। कहाँ जा खाबे, भैंस खाबे। देखा था, कमजोर हो गया, एकदम इतना पातर हो गया। हाँ। जब से आए। दरुआ भी ना रखा, भैंस दूध ना दे, दूध ना खाए पाओगे, हम तोका पहले बताए देते हैं। एक काम करो, दी ले जा, बेच डाओ, मूड खराब होए तो। बेच डाया, तो खाया पाथर, चबाया। बेच के चला जा, का करबे, हाँ। यहीं मरा तू आपन अटक के। हाँ, हम यहीं अटक के मरब, रुका, ना हो बुलावत है, भाई, हम बताई थो ना। जा बुलावा, आप कुछ ना हो, यहीं चलते बैठे। जौन सिखाए हैं तो का नीक नहीं करे हैं। अब भाई तोरे अम्मा को बुलावा है, तू चाहे जेका बुलावा, यहीं बैठे। जब तक गुटखा न लउबे, तब तक काम ना होए, बस। शाबाश बेटा। समझे? वहीं तो खींचिन देबा भाई, फिर बता देते हैं, फालतू नोट। तो है, बुढ़ऊ बहुत हो गया है, अब हमहू मूड खराब हो गया, मैं जान ले। ज्यादा टेटा ना, हियां से निकल ला सीधे से। नहीं तो का कइ लेबे? नहीं तो का कइ लेबे? अरे हाथ ना लगाए हमरे। फिर लगाओ, का करबे? इतना काम करे, दिमाग वैसे गरम है, जान ले। फिर लगाओ यार। अबे फिर मार दे। अरे चार के वह जौन मार मार भाई, समझ में आ गया हमको तो का। बुढ़ऊ तो काम मूड खराब होता है, मैं जान ले। खराब होता है तो जाए बनवा लिया मुद्दों का। अरे जितनी देर से बोला था ये साला ऐसे परेशान है। भूसा इतना रख दीने कर ले, तो साला नौटंकी करत ना बुढ़ऊ जी आए। रुका, ना बुलावत है। जा, जेका बुलावे के बुलाए ला। रुका, तोहरे मलकिनो बुलावत है ना भाई, बताई थी तोका जो भूसा में गिरा के मारता, मार दे फेर में कपाट फाट गए तोहार। जा, मलकिन नहीं है, मलकिनो को मार, जा। रुका, हम आवत है। आप इतना मारे लौंडा का आवाज है, पूरे आफत है। अरे राम, अरे राम। अरे दुल्हनिया, ए दुल्हन। जब देखा तब ई बुढ़वा दुल्हन, दुल्हन, अरे हम नरक मचाए दिए यार। हमरे छाती के पीपर होइया है तो और ना जा, सुनबे ना करब हम, हमके खाए नहीं देता है आइसक्रीम। ए, बहरे आओ। तो और नरक मचाए दे है। अब जल्दी जल्दी हम आइसक्रीम खाई तो हम जाए पाए। कहीं गड़बड़। जा हग गा। अरे राम। अब बताई बुढ़वा, हम खाओ पिए नहीं पार्ले करे बा। का बा? का भाई, पूरा दिन यही लगा रहे, भूसा उसा धरा जाए, हुआ बता क्या? इतना मारेस का बताओ, का आज हमका मारेस, भूसा में गिर गए रहे हम। चिल्ला तो ऐसा लगता है ना कि मार खाए बा क्या? अपरंपार है। अरे आपन पीरा केका बताई हम। लात खाए वाला कामे करे हो बा, ई बिना लतिया का हा? हाँ, हम तोरे दोनों जने लातन खाए बिना हम बाटे। अच्छा, आइसक्रीम खाबे ला? नाही तो हाँ, आइसक्रीम रखे रहा तू, चाटा दिन भी ये आज करत क्या आइसक्रीम हुई घर में, चाटा आइसक्रीम। बहुत अच्छा है बाबू। दिमाग ना खराब करा हमार तू। बहुत अच्छा है बाबू, खाए तो दर्द सही हो जाए। आइसक्रीम से दर्द जाता, दारू हो तो मान ला ठीक ही रहा। दरुआ पिए, दरुआ पिए पिए सब चला गवा। अरे इतनी बड़ी बगिया हो दारू में बेच आया। अरे तो कुछ तो बचा है, अबे रहा झोपड़ी में रहे पड़ा था, इतना बड़ा घर बेच दे, दारू में सब चला गया, तू चला जाबे वही दरुइया। अरे दारू तो हमरे बाप के गराज चला गवा, अब का बताई, का का चला गवा। चला तनी ओकर देखा तो ऊ नौटंकी करे, हाँ, हमका बहुत मारे, भूसा में लोटाए लोटाए के। हम खाई ना। अरे खा तू, खाए भी, इहे करत यहाँ दिन पे आइसक्रीम खा, वहाँ सोवा जाए के पखर के सबके ऊ। तो हम का करी? बैगन। चला देखी का भा है। इतनी देर से लखत ही गुटखा मंगाए, तबे तक लाए ना। अगर अब की आए गए, आधा लाई ली तो अपनी मारब कपार उपार छितराएंगे। तो मजबूत है, आवे दे अब की। इनका ससुर बुढ़ऊ का हम बताई थी आज। आवे दे। गाँड़ फट गए है, रखत रखत साला भूसा। सुबह से काम काम, जीना हराम कर दे हैं एकदम। ए, देखत आ का बा? का हो? ई का बा? अब तू आया चरचरा, एक दिन चरचरा, एक दिन अब तू आया। ये तो मार कर दौड़त है। मार के हमका ही को है, चार हम तनी कचर के गोरू भैंस खइहे, हम कई के झाल आए एकरे अंदर बे, हाँ? तुहिन कचर दे, तुहिन कचर दे, हम सुबह से करत ही। बुढ़ाई दा हुआ का खांसी नहीं है मत का? खांसी का, अब वैसे कहा जाए वाली उम्र हो गया, का करबे हियां रह के? अरे यार, तो बात ये लगी है दिन में, मतलब हम चला जाए तो फराक मिल जाए तो। मतलब हमार हालत देखत ना है, चड्डी पहिर के इतना काम करत ही। अरे तो का देखा? कपड़ा कमी है तोरे बिना ये गांव में माल खलवाए दी? बता, बता, हाँ। हियां हट गया, देख ले, अद्धा उद्धा रखे है। चाटा पिया आइसक्रीम है। इनका कौन काम है यार, बस वो बैठ के ऐसे करें और क्या करिए? दुकान तो बस और का चाहिए? रुपये उड़ावा, हम तो हमें आइसक्रीम में तो हाथ में आँखें लाग गया है। राजनी का आँखी लागी है, हियाँ देखत या हम अटक के मर जात ही, एक काम नहीं करवावे कि चली करवा ली, तनी भूसा रखवा ली। मुंह में का भरे है? का भरे है? हाँ, यह बतावत या। देखत या अद्धा। हाँ, हमार दिमाग डिस्टर्ब है भाई, हट जा, हट जा बुढ़ऊ ना, तू का करबे अधवा से, मुँह लखा? का? का करबे अधवा से? अधवा से? फालतू काम ना करे बे, तैं बता देते अधवा से का होता? का करबे? कपार फाटत है सी। कपार फाटत हमार? आ, मुंह खराब ना करू हमार। अबे सनका रहा, ये बे सनका रहा। हट जा, यहाँ से चली जा दोनों जन, चुपचाप। अब इम गिराए के निकुरन डाल दे भुसवा। अब डावा, आवा। रह जा बे। ना कचरा। काहे ना कचरबे? अद्धा देखा था भाई, ये चाप दे भाई, अथवा। अरे तो तुम तो डाबा भूखे। अब भाई तू मार दे, बैठी जाबू पे। अब हम दोनों जने मिलके भुसवा उलार दे भाई। और निकुरो में से भुसवा डाल दे, छींकत पड़ा रहो, भाग जा भाई। हाँ, ये रुक जा। अरे नहीं, नहीं, ये ना, हम दोनों मारे के लिए यहाँ काम कर। काम के करे बे? इतना करत तही सुबह सोवत रहे। हेलो, आइ के तई के उ लखवाइ ले। फोन कइ देबे। भूसा रखवाइ। अरे बाबू, ये का ऊपर से रखवावा एका? ई तो सही आटे सोवे नहीं दे है, सबेरे सबेरे फोन कइ दे रहा है। हाँ, तो हुक चार चाव करा, हमरे ऊपर चाव चाव करा। पहली बात तो हमका आइसक्रीम नहीं खा लिया दोनों जने, इतना अच्छा सब खा लिया। आइसक्रीम में खड़ी है। तू चटाए हा, जिंदगी में चटावा, हमरे पास का नहीं है चटावे का। पैसा तू देते का? नहीं। पैसवा तो हम ही देते ना। छाती हम फाड़ी। पैसा हम कमाई। दिन भर छुछुआत के जे पूरे गांव में यह छुछुआत रहा था बस। नौटंकी ना करे, नहीं तो आज काट के हम तो आज जरा अद्धा देखत हा ना भाई, देखत हा। अरे दूर ये रहा नहीं साहब, मार दे। गांजा खाए तो लगा रहा तू पी के। हाँ, तू का आइया टिपिर टिपिर, दोनों जने आइया से। ये ना नहीं, जा भाई। ये नहीं पियावत नहीं हमके कमाए के गांजा। गजेड़ी यहाँ आया हमका, गुटकवा लाया हमारे। कौन गुटखा बे? वो कह रहे गुटखा लेके आया है। देख लिया, ये आ, बाप से गुटखा मांगा था, शर्म का चुल्लू भर पानी में डूब मरा जाए कि कहूँ। तनिको पतोहुआ के सामने इज्जत न रहाई देबे तै हमार। अरे थिया इतना काम करते ही यार। का होता है? ये संस्कार दे, संस्कार नाम की चीज है नहीं, नल्ला। शांति से मांगे चाहिए, एकदम काने साने में। तोका दिमाग ना आया है? सुबह भाई आदमी करे होते तो 1000 ले ले, हमका 5 रुपये गुटखा ना खियाए पावत है। नहीं जाए देत, ये हम दूसरे बिना बनावत है, गाँव वाले बिना बनावत है ना, तोका देबे न करब हम। नहीं जाए देत, हमका ना चाहिए, तो पैसा भाई गुटखा। कचरी जाए आज भूसा नहीं, तोका कचरा बुहिन लाते लाते। ना कचरा, जा। कचरे तो। ना कचरे तो हम कचर दी बात। भाग जना यहाँ, 10 मारा फूट जाए कपार। मैं चूतर लाल कइ देब आज ही के। भाग जा सीधे चुपचाप। हाँ। तू का लखत या, तू जा यहाँ से। का हो? का बा? का बा करता हो? सुमा चली हम तू घरे। का तो बुढ़वा कर, बुढ़वा नरक के रखे आए? तोरे दादा रखे हैं का? ए, दादा को हमें जीने का जाने। नहीं आए हैं। हमें दादा बहुत बड़ा आदमी रहा, समझे? ना, ना, यहाँ आया तो भुसौली में एमा लेके ऐसे पड़ा रहा है, जा। ये राम, ए बाबू, जल्दी आवा, ए बाबू। हाँ, ना देखा तो। ये देखा, ये देखा। अबे, ई का हो? ई का होता है? खिलवाड़ करता है भूसा में। करोड़ों भूसा है, खिलवाड़ करा तू। भैंस गोरू ना कहीं है। अगर पाता हुई में, हग मारा, हग मारा हुई भूसा में। ये सारे बुढ़वा पतोह मिल के हमका लागत मार देंगे, भूसा मार। आओ हमें बाबा का बे, दादा जाबा में। कौन चूतर लाल कह देबा तो है, हम जान ले। कचरत तो है यार, देखो। कचर, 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 कचर। हाँ, कचरत है। ये सारे मार देंगे दोनों मिलके। चला, कचरा है। चला, आई घरे बताई थी, आज तो बस मैं भूखे सोआऊ आज। चला, अब पूरा कचर कुचर के रख दी। बुढ़वा सार बहुत परेशान करत है यार। आज एकरे ढोंड़ा लात दे दे, निपुज जाए सार, छुट्टी मिल जाए सारे बुढ़वा से। चला दी।